नन्ही भरे दिने में कामे जना पता ही नहीं चलत, कब कब काम होइ गया। ए छोटका, वो तो देखा तो है। अरे बहिनी, फोनवा केकर आई गया। हेलो, अरे अम्मा पाँव लागी। हाँ, और अम्मा, तबीयत ठीक बा? अरे नाही अम्मा, ऐसे काहे कहत हउ, कई दिन तक हम यहीं रखे रहबै। अब आई हैं बिट्टी के, एकाक महीना और रहइ दे। नाही, काम धाम नाही कौनो बाटे, बस जब आई हैं नैहरे तब रह ले एक आध दुई महीने। अब नहीं तोहर कहत हउ मुंबई चली जइहैं। अगर मुंबई चली जइहैं तब कहाँ जल्दी बिट्टी आई पइहैं हमरे। अच्छा, त अम्मा कौनो दिक्कत, जब तोहरे नैहरे प्रॉब्लम बा त कौनो बात नहीं, जीजा अइहीं आने बिना, त कई जने अइहीं अम्मा? अम्मा हम तो कहत रहे कि जवन हउवै अब घरौ हमरो केहू नाई न मनसेधू, अब जनते ही हउ हमरे आन मुंबई, अब केहू बा नाई, हम तो कहत ही जीजा के कह दे तू आवे तब गड़िया से लिए के चला जइहीं आपन। सही कहत हउ अम्मा, जब घरे गाड़ी बा, का जरूरी बा? वैसो भेजबू, चार चक्का करबू, 2000 रुपया भाड़ा, तब आवे जवन हउ। चला ठीक बा अम्मा। अम्मा, हम तो कहत हई आज टाल दे तू, काल पठऊ तू। अच्छा, आज अइहीं। चला ठीक बा अम्मा, रखा तब। चलत हई जुगाड़ पानी करित हम बिट्टी के। ठीक बा, ठीक बा, पाँव लागी अम्मा। ए भगवान, दसौ दिन आए नाई भा, फोन कइ दिन कि विदाई कइ दिया। ए बूढ़ऊ कम नाई हईन। अब बतावा, जाड़ा पाला के दिन रहा, बिट्टी आई रहीन, हम सोचे का दुई महीना रह लेही। अब वो बिचारी कहत हईन का आवे दिया। अब बिट्टी के पापा से पहले बतिया ली, देखी का कहत हईन। हेलो, हाँ बिट्टी के पापा, ए बिट्टी के पापा, कहत हई ना, वो अबहिं बिट्टी के बूढ़ा फोन किए रहीन। अरे, वो आरती के बूढ़ा। हाँ, कहत रहीन न कि जौन हउ आज अनवार आवत हन, कहत हन कि जौन हउ दुलहिन के हमरे आवे दे, गई हईन वहीं रही क्या? अरे, हम बोले हैं हमके, अरे अम्मा, अबे 10 दिन त बिट्टी के आए भवा है, रहे दे महीना दुई महीने। त कहत है, "नाही, हम जाब नैहरे।" मतलब बिट्टी के बूढ़ा के बूढ़ा बीमार है। बूढ़ा नाई हो, बिट्टी के बूढ़ा के माई बीमार है। हाँ, त जइहीं देखै उनकर बूढ़ा। हाँ, त कहत रहिन कि घर के उकरा है चाहे दुलहिन का आवे दे। कई जने नाई अइहैं, वो कहत रहिन कि अब हमही कहे, हमके घरे मनसेधू कोई बायन नाई अम्मा, त कहे अपने गाड़िया से भेज देई बचई के। हमके हाँ भेज दे अपने गाड़ी, जब घरे गाड़ी पे अपन भेज दिए चाहिए, वैसे 2000 रुपया भाड़ा लागे। ए बिट्टी के पापा, हम ई कहत रहे ना कि हमरे लगे को पैसा बा ना यार, बिट्टी के कैसे विदाई करी हम? कैसी लेई? अच्छा, तू 10 दिन में आवत है? का हो दीदी, कब तक तुझसे कैसे पूछत? अच्छा, ठीक बा बिट्टी के पापा, तब हम बिट्टी से कहि देत हई। ठीक बा, नहीं कहीं 2 बजे लाई जइहीं। एक्कै जने आवत हन, दू चक्का ही आपन लेके जइहीं। अब हम तो कहती जब आवत है त आपन बर बिदाई जाया, ओढ़ना कपड़ा वहीं से लेहे आया। 10 दिन में जब अउबे करबा त जा बिट्टी के बिदाई दे दिया। ठीक बिट्टी के पापा रखी, नहीं त भाई आ जाई, अबे हमें और जुगाड़ पाती करे बा। ठीक बा बिट्टी के पापा रखा। का छोटका? का बा, किसी फोनो? हमरे बड़ा टेंशन होइ गवा। का भा? अबे बिट्टी का आए कई दिना भवा, 10 ही दिना भवा, अबे उनकर बूढ़ा फोन करे रहत रहिन, उनके बूढ़ा के माई बीमार हइन, बहुत ज्यादा सीरियस हइन। अच्छा। हाँ, तो बिट्टी के बूढ़ा जइहीं नैहरे, तो वही कहत रहिन कि बिट्टी के भेजे भी ना। अब हमके के हमरे बा केसी पहुँचवाई, तो कहा जीजा आवत हन। अच्छा। हाँ, जीजा आवत हन, तो लियाई के जइहीं बिट्टी के। ए छोटका, हम तो कहत रहे धरे हुआ एक आध हजार, हजार 500 धरे हो, दे तू बिट्टी के दे दी, त हमरे लगे एको रुपया नाइन बहिनी। बा, बा दीदी, देब काहे ना देब, तोहार ननद हमरो तो ननद है ना। हाँ, रखे हो पैसा? हाँ, बा, वो जन माई दे रहन बिदैया। हाँ। घरे है, दे देबे। चला ठीक बा छोटका, लेकिन बड़ा तकलीफ होत बेचारी के, 10 दिन आए बा, अब चली बिट्टी से कही। का करू बहिन, बिटिया हन, कहाँ के तारे था मिलत दीदी। नहीं, अब जाई दे, वो फिर मनसेधू घरे हन, जाड़ा पाला क दिन बाटे, या बूढ़ा उहाँ जइहीं, अकेले रही, ठीक नाई ने। तब। कम से कम बिट्टी जइहीं, संघर रही, जान तू, दोनों परानी रहत हैं त नीक लागत है। तब का। ठीक बा। अच्छा छोटका, जा तू अपन काम कर, रच के हम बिट्टी के लगा सोई के आवत है। ठीक दीदी। हाँ, अब हे देखा, चाय ओय बनाई दे जानू, दुई घोट चाय ओय बनाई, ठंडी के दिन बाटे। ठीक बा दीदी। हाँ, बनवा। आलू कौर देत है। कौर दे। हाँ। ए, हमार बज्जी है, ठीक है? ठीक बा। हाँ, तू हमेशा चीटिंग करत हू, हमार गोड़ लाइनी में नाहीं पड़, तबो कहत हू कि दीदी लाइनी पड़ गयो अब गोड़। हमके देखे में मजा आवत रहे दीदी। हैं? हाँ। चल ठीक है। हम ना अपने घरे ना, अब जो ना हमार वो है, का नाम है, हमार दीदी है, हम उनके संगे खेलित है, हमके ना बड़ा मजा आवत है। मजा आवत है? पर ना भौजी हमार खेले ना देती रे बिट्टी। पहुँच ना जाए। पहुँच जाही त का कही, तब तक हम मजे खेल ले। और हमरे चानी भाग जाबू? हाँ? हमरे चानी भाग जाबू? नहीं, रहबे पागल, कहाँ भागब? आउट। अरे। आउट। हाँ, चलो खेलो तुम। ए बिट्टी हमार न पता न कहाँ गायब हो जाती। एक अरे मोरी माई रे। खेलो, खोलो। ए बिट्टी, ए। बची है क्या आउट? ए रानी, क्या करत हऊ तू? का भौजी? शैतान हाजिर। चिप्पी चप्पा बंद करा, आवत हन जीजा, तोहे लिया जाए बिना। हे भाई दीदी देख ले, अब हम जानत रहता भौजी आइ जाइए, ई मारी अब जा तू खेला, हम ना खेलब, तू हमार चानी ना खेल तू। बिट्टी रे। हम न जाब भौजी हो। सुन पहले तो अब 10 दिन भा, तू सब पे भगावत हो, मना कर दे तू, कब हम न भेजब। लड़कन के ना जिद ना कर, पहले सुना, पहले हमार बात सुना। ना, हम न जाब। सुन पहले, जीजा आवत हन, तोहरे बूढ़ा के, मतलब माई के, तोहरे नानी के, ननिया सास के तबीयत बहुत खराब बाटे। ओ जइही नैहरे, जीजा के ले अपने हाथे पोइही खइहे। जा तू, जब तक बूढ़ा न रही तब तक तू रहू, ओकरा बूढ़ा आ जाई त हम तोहे फिर मंगा लेब। तोहार भैया आवत हन 30 तारीख के, 30 तारीख के, 30 तारीख के तोहार भैया आवत हन, ओकरे बाद बिट्टी हो। तू सब सूट ना पहने दे, तू कबू सूट पहनबू त सब कहीं बियाह होइ गया तब सूट पहनत हईन। देखा रानी, जब लड़की के शादी हो जात है ना, जवन चेहरा साड़ी खिलत ना, उ सूटे पे नाहीं खिलत, भद्दा लागत है शरीर ना अच्छा लागत। चला अब जिद जिन करा। रुक, एक बज्जी खेल। तोहे मार देई हम। एक बज्जी खेल ले, एक बज्जी। बस कर, हट। पहले सुन पहले। हाँ। ए पागल। क्या? अब जीजा आ जाही, देख पहले। अब फट से मार दे हम लड़के, देखो। सीधा हुआ। अब हाथ में बताओ, तोहार बियाह बाबा चूड़ी चूड़ी निकाल देउ, बस सब का कहीं गाँव में मेहरारू कहीं के अटबई नहीं करत। खेलत रह, टूट गया। टूट गया। चलो दूसर चूड़ी पहना, जीजा आवत हैं। तू हमेशा मोर, और सुना पहले, और जीजा के लगे जाऊ ना, अच्छे से रहू, ठंडी परत या। चला आवा। बिट्टी रे, हाँ। बैठ पहले। ए बाबूजी, मना कइ दे हम। चुप रहा, मना कइ दे, बियाह शादी के था बिन कइ जात, हाँ? अब वो अकेले रही, अकेले रोटी बने खाए तो निक लागे? अब भाई जल्दी ही आए, तब फिर भगा देता। जल्दी आवा। अब बतावा तू, अब सोड़ी में गोड़ नाहीं तोड़े के परत ना, तोहे इतना निक के साड़ी हम लिया रे 1200 के, बिट्टी के विदाई में देबे। अब का जरूरत रही साड़ी तोहे आज ही पहने बिना? निक लागत रहा। हाँ, निक लागत बा। बहुत अच्छा लागत। अब इस माटी में से उठाई ले, इहे पहन के जाऊ बिट्टी साड़ी, तू जानो। ई? हाँ। ई पूरा माटी माटी होई गयो बाबा। सुन पागल, पैसा ना है बाबा, जान तू भैया ना आए हैं ना, घरे के मुसीबत। तू इतनी समझदार हमार ननद खुदे ही हो। देखा, 29 तारीख के ता भैया आवत हन, ठीक बा? हम तोहे बिना चार ठे साड़ी मंगाई देबई, तेल, साबुन, जवन कुछ रहे, पैसा कौड़ी, और 100-200 दे देते, ओकरे बाद तू जाओ, भैया से तोहरे कुल भेजब हम, ठीक? हाँ, ठीक। देखा, अगर तोहे आवे के रहे तो फोन कइ दे, बताई दू, भाभी हम आई, तब ना भेजब। और अगर नहीं आवे के रहे तब हम कुछ सामान भेज दे तोहार। पर हमके ना भौजी वहाँ अच्छा ना लगता है। कहाँ? वहीं जहाँ तो बिदैया मार करता है। जीजा करे हैं तब तोहे नीक नहीं लागत। अम्मा जइही तहार नैहरे। वो अच्छा ना आई हन। तू कहा तू ना अम्मा जीजा हमरे लगे आवत हन घरे में त अम्मा हमार डांटत। हे भौजी, करिया खान मोट कर नीक नाहीं लगती। हट पागल, ऐसे ना बोल जाते मनसेधू, कैसे ना बोल जाते मनसेधू। बड़ी आँख बच्ची के लागत है। पति परमेश्वर होत हैं, का समझू? राम कितना सांवर रहेन, सीता कितनी नीक रहीन। पर हमरे सखी के दूल्हा बहुत नीक कहन, गोर का। त सखी वाला लेबू का? नहीं। गंदा बात ना बोले के चाही बिट्टी, अच्छा विचार दिमाग में रखा कर, जवन तोहरे नसीब में रहा। आई? बस आउते होई जीजा। ए छोटका बोलाई खाना वाना बनाई कि नहीं? सुन पहले, जवन तोहरे नसीब में रहा तवन तोहे मिला। तब हमके कुछ पहनाए दे, चूड़ी ए, छोटका, आई बिट्टी के चूड़िया ले आवा। हाँ दीदी। रंगनमा लियावा, चूड़िया लियावा रे बिट्टी, सजा, जीजा पउते होई हैं। ठीक बा, अब हम लेके आओ। अब हाँ, यही खाओ तू, गपगपाई पहले बतियाई लगा तू जीजा से। अब जान तो नान भरे के दिन बाटे, सोचे जीजा हमें जल्दी से लिया जाए तो। ऐसे ससुरे में रहू, जवन काम करू अंदर ही करू, बाहरे जिन करू, नहीं तो शिकायत मिलत बहुत काटब तो है। चला। अब तक का शिकायत करे का? नहीं बिट्टी हमार बहुत लाखों में एक, कबो शिकायत नहीं मिला। चला। सब भगावे लगा हम उनके। आवा। चला। अब बाई थमाई सबे ना बा फटाफट। और तोहरी आदत, अब ससुरे में कबो छुच्छे हाथे रहू जिन, बताई देत हई। हमेशा हाथे में चूड़ी लागे, ओठे मोठे सोई ना, सोई ना पाई दे के पहिन के, कहा था निकाल फेंक दे। अरे ससुरे साई ना, हम जानी था गाँव में जितनी लड़की के बियाह भरा ना, 2-4 साल रह के कुल आई के नइहरे पड़ी हैं, कुल ना होई। हाँ, सुंदर लागत ना, स्मार्ट हमार ननद लागत है बिट्टी। ये लगाबू का? हाँ रानी, लगाई ला, सब कही ना कि इनके भौजाई हैं, रंग ना नाई लगाए हैं। यो बात सही है। के के आए भौजी? खाली जीजा आवत हन, केउ नहीं आए। हाँ। गाड़ी जाऊ, अपन रास्ते में जाऊ ना, जीजा से कह दू, "चला मंचूरियन खियाई दे, जौन तुम्हें पसंद लागे।" गाड़ी रोकवाई, खाई लो। घरे मंगाई न, गाड़ी लियो बइया करते हैं। पैसा दे देब ना। नहीं, तू कितना दिन पैसा देबू भौजी? चलाऊ आपन। आई गुदगुदी लागता। गुदगुदी लागता? हाँ। जीजा लगा नाई गुदगुदी लागत तोहरे? आई गुदगुदी लागता। जीजा ऐसे करत हैं, गुदगुदी लागत है नहीं? अच्छा चुप रहो, गंदी बात जिन करा करा हमसे। हाँ, नहीं तो हम आउब ना दोबारा। कैसी बोले जाई, छोट के रहू तब बिटिया बराबर समझत रहे, अब बड़ी होइ गई, अब तब वो बिटिया ही है, हमसे मजाक जिन करा करा। ननद नहीं करे भौजी मजाक। आई गुदगुदी लागता। भगवान से मनाई थे, लाखों में तो एक हमार ननद मिली रे बेचारी। यहीं बड़ी टिक्का लगाओ। बड़ी के? हाँ। चिरई भर दे। ना, बस, बस, ऐसे अच्छा लागता। ऐसे ससुरे में रंग ना लगावा करू, जानू। अब हमें समय ही नहीं मिलत, हम इतना कामे कामे रहित, नहीं तो हम खुद ही लगाइत। अब बिट्टी हो। गड़िए भड़भड़ात रहा, केहू आए बात नहीं है भाई। ए छोटका, आई हन का? आए हन। एक तो भौजी तू सबे पता न हम इतनी करे, कल्लू बाबा पकड़ के हमार बियाह कइ देत गया, पता न का। फट से मारे बटे। अभी तो डांटे ना कि पति परमेश्वर होते हैं, कल्लू फल्लू आज के बाद कहूँ ना, बहुत बहुत चीज मारम। गंदा बात बोलत रहती हरदम। बेदा बस समझा दे बिट्टी, अच्छे से रहा कर, अच्छे से बोला कर। ई कुल बिन तुम्हें पढ़ाई लिखाई जल्दी जल्दी कर, हमरे गोड़े में ठंडी लागता। तो ई कुल बिन पढ़ाई लिखाई कार करवाए है, कुछ समझ बात नहीं तोहरे। अपनो सब निक निक पाई गए हैं ना, हमने सारे संग कह दे हैं। आई, आई गुदगुदी लागत है। हाँ? तोहरो भाई करियक बा। भाई हमार। हम उसान कही? कहीं कहबू हमरे भाई के? अब तू कैसे कहबू? जल्दी जल्दी करे, ठंडी लागता। चुप। आई। त बिट्टी, अब देखा, चली जीजा से हम बतियाई ले, चलबू तू हम? चला, हम देखब चोरी चोरी पीछे से। ये हमरे लागी नहीं कहवा, चला। चला। हाँ। जा तू सबे, हम पीछे आउब, जा। पीछे से हुई? हाँ, जा। अब कोनो उल्टा हरकत कल्लू पल्लू जिन बोलो, फटाक से मारा पूरे। हाँ, ठीक है। हे अपन धइलो पर्स। आ छोटकी। चलो बिट्टी, बचपना वाला आदत जाता ही नहीं। कहा बतलात है ना, मारो सुनत रहे। समझन त नाई कि हम ही कहा था। नहीं, हमसे बगलिए वही जने हैं। अरे रुक जा नंदोई हन, मुड़वा हम उठा के लेवत रच के। ढाक ले, ढाक ले। चला। अरे बाप रे, कलुआ सही में आई गो बाबा। इतना काला बा मोटा से। इन्हें संगे हमार बियाह कर देन, पता नहीं कहाँ देखो, हमार किस्मत खराब नहीं। इतना सुंदर सुंदर हमार सहेली के दुल्हा इतना निक निक हैं, अब हमें पकड़ा दिए इन गेंदा स्वामी। हमार किस्मत कितनी गंदी बा। हम अपने सहेली में सब गोल में सबसे सुंदर रहे हैं, पर हमके मिला दिन सबसे गंदा वाला छतुंदर से। भाई टान सांड जैसे दुआ ना, हम ना जाब। माई हमार रही होते तब निक दूल्हा हमके ये बियाह करते। ये सब जना हम इनके सबके मुड़े पे बोझ है, जना हमें हमेशा भगावे भगावे पे लगा रहत हैं। जाई देखी दोनों जने काऊ बतियात हैं भौजी हमार, खुल्लीपुट चिपुट बतियात होई। कहे तो भौजी जल्दी मंगावे बिना बोल दो कि हाँ, तहार माई नैहरे से आ जाई तब हमरे बिट्टी के विदा कर दो। और ज्यादा टें टें करी ना तो हम जनते ना है, हम उठा के बंगरा फंगरा मार देब, करियवा मुँह लाल हो जाए। No, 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 no. मजे से सोझाए उझाए गया हन हो, चला। आओ दीदी। बैठा, तू तो जीजा से बतियात हो। और हो जीजा? और ठीक बा। इनके माई तऊ ना लाज शरम बाटे। नंदोई हन बैठ के खटिया पे चढ़ के। और जीजा? और सब बढ़िया बा। अच्छा, तहार माई वही ठीक है? बान भले। और का होता? बड़ा मोटाई उटाई गया। बॉडी वॉडी खूब बनाए हैं नंदोई। देखा नजरिया आवत दिन जाओ, बस तबीयत अरे खराब सरहा झई मजाक कैले तो कहता नजरिया, हम सब नजरिया ही दे। 1.5 महीने तबीयत खराब रहा है, दवाई ववाई। कनवा छेदाए हन का? नहीं, ठंडी ज्यादा लागत रही ना। ये भगवान, एका काऊ कही तो पीछे छौंकता। और ठंडिया के नाते कि हम कनवा बांधे रहे ना, ठंडी के समय चलता। मतलब हम बैठे कैसे है यार? भाई, भले भाई, और तैयार होइ जा, जल्दी चले बा। अब की तो तैयार होई, निक नाहीं लागत है का तैयार होई? अब नाहीं देखत हन कैसन है। अरे, कायदे से जैसे आप का करे, कुही बैठू ले, कोलर जा तू। इनके सब साथे बा, उसी तक मुड़ उड़ धो ले, देखे वहाँ केहू देखे तो का कहे? ससुरे में नाहीं है, भुलाई गया का? अरे तो तुम भुलाई गया का? नैहरे में हो तो आदमी के लगे से बैठ जात। हाँ तो का बा, पति हन हमार, बैठे में नहीं। हमारे ओकर आदत है, बुरा न माना जीजा, ई पहिले कैसे पुरानी है? आदत है। हाँ। ई मोबाइल लेके फोर नहीं आ रहे तो दूसरा लिए एक दिन पटकू। तब काहे तू गुस्सा लगवावत है? पटकम ना, कबो हमरे गुस्सा लागे तो हम पटक देब उठाई के। खाना बनत रहे तो चला के पानी वाला। अरे लड़किया, समझावा करा अरे भाई। एप्पल मोबाइल ले रहे 25,000 का और तीन दिन बाद खराब हो। हाँ, धैली चला। तो भाई यार, और यहू खराब कर दे। हाँ। पानी उनी पियाऊ? के पानी पिया? आज कोरन तू बैठू, पानी पिया तू ना। चला, हमार विदाई करा, हम जाई इनके संगे। तैयार हो गयो? हाँ। चला। अरे थोड़ा जल्दी की हो, ठंडी के समय है। ए जीजा, तैयार है, बस चला। चला तो हम चला, गाड़ी में सारे चला जाए अबे। चल तब जल्दी कर। हाँ, जुआ उठा। बहुत परा बिन करे। जुआ बा ना? हाँ। तो महाकाल बा, एक दिन लगाओ, रात हो जाए। आ दे। तू है, तू कहत रहू है, बड़ा जीजा से ऐसे बोला तो मना कर, फट से मारी। तू कहू है बड़ा निक कहन, देखत हऊ कैसे हम? निक त बटबै की, तोसे नीक हन बोले चले में। तोसे नीक है, तू तो गेलुरात है, जना मुँह में जिभिया ही ना बा। देख भौजी कैसे बोलत है ने। सही बोला छोटकी। दारू पी के आए हैं ए जना। छोटकी चुप, ऐसे ना बोले के। और तू जाऊ ना ससुरे में अच्छे से रहू, ढंग से रहू। ना ढंग से रहे, ऐसे मारे खोए। ई क्या है गंदा काम कर? बिंदी लगावत है। अच्छा, लगाई ले। सुना पहले। का? अगर जान लो, अगर तू कबो तोरे नैहरे ससुरे से अगर शिकायत हमें सुने मिला, ना तोहार भैया कबो जाई, ना हम कबो आए, तब हम समझ लो हमार बड़ी भौजाई मर गई। ऐसे जिन बोला भौजी, चल तू हमार विदाई करा, हम जाई। आन बड़ी मरी गई, मरी गई करे वाली। का बा? ला चुनरी ले आ, ला। रो सौजिन, आजकल लड़की रोवत हिन का, मुंह खोला यार। चढ़ के कान में से दूल्हे के बैठ के का रोवत हऊ? चुप रहा। देखा, तू रोबू तो हम रोवे लगा, 10 दिन अंदर भाई। ए, सड़िया के पल्लुआ डाल दे मुड़वा पे हमरे। तोर से साबुन ना बच्चो। ऐसे हाँ, बोला मैं। दादी कहाँ है? बुला ले, दादी के मिल ले। चलो भाई, दादी से मिले के। हाँ, जा, 10 दिन में आऊ तब का दादी से मिलबू, चला। अरे मेरे बाबूजी, अरे बाल बच्चे, जल्दी मनावे के कोशिश करो मेरे बाबूजी। अरे बाबूजी। अरे मेरे बाबूजी। बिट्टी के तो काम चाहिए, कौन बिट्टी देबा? Oh, no, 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 no. हम तो 10 दिन मंगवाई हो चला। अरे चुप रहा। चुप, चुप, चुप रहा। चप्पलवा के लेके पहिना मोरे बाबूजी। चप्पल वाली, आ बा। अरे मोरे बाबूजी। ये रे के चम्मच ना उठाए रे भौजी। वहाँ जाबे बड़ा बड़ा हंडावा धोइए मोरे भौजी। ना करो ससुराल का एक बार। हमने साड़ी लाए बानू मोरे भौजी। साड़ी ना करो। ऐसे कैसे मत दू तू हेरू मोरे भौजी। अरे मोरे भौजी। जान तू चुप रह, पहले मैं बात सुन। आजकल के जान तू पड़ोसन टोना नजर मारत हिन। अब भाई रोए वाए सुन के सुन के नंदिया जात दौड़ी यही, चटिया यही लग जाओ जिनके तो फोटो। चिकन चिकन हाथवा खौराए मोरे भौजी। बैठा। काला कलूटा दुल्हा हेर के दे दे, हमार जिंदगी नरक होई। जीजा देखा, अरे ऐसे कैसे? तब कैसे? ऐसे बैठा। अरे देखा बिट्टी। रोत रोत पागल हो गई। अरे जीजा देखा, कुछ कहा हुआ जिन, बिट्टी की तबीयत खराब हो जाए, रोवे वोवे, लेकिन जाना ख्याल रखा। सुना, रास्ता में रोक के जवन खाई पी, कौनो रेस्टोरेंट में रोक दिया, खियाई पियाई दिया। वह छोला फुल्की ज्यादा खाती। जानता खाना पीना खाती ना। कह दिया खियाया नटिगाड़ू। छोला फुल्की के नाम ले लिए है। 10 रुपये खात कहे कमाई पर गया। सुना, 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 कुछ खियाई पियाई दिया तब लेके जाया। संझवा कहीं एक बेरी कुछ ले आई, दे देवा जरा। हाँ, अब हमार दुलारे के नाना दिन। सर्दी पकड़ ले। अरे सैंटवा फिर काल कचारे परे। अब लेके जल्दी, जल्दी चला मोरे कल्लू। अरे मोरे बाबूजी। अरे मोरे बाबूजी। अरे मोरे बाबूजी। ए छोटका, बेटी चली गई। बेचारी चली गई। हम कैसे रहब भौजी? हम तो जाते जहरिया खबै मेरे भौजी। No, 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 अरे, कहाँ? ए भौजी से एक बार मिल ले। तो आज ए बेटी, हमार मन का तो हम विदा ना करी अब। भौजी, हमारा जाए के मन नहीं करे। ए जीजा, तू जा अपने माई के लेके, हम अपने ननद के ना विदाई करब। 5-6 महीना रही ना, ओकर मन जाए ना क्या? जाए दे, हम इनकर भैया ये पहुँचवाई दे। ए बेटी, नहीं चली जीजा, के ले पोई खाई जा। हाँ, चल, चल, चल। जाता है तो जोरे कलुआ छोड़ के। अच्छा, नहीं, ध्यान देवे करे, ऐसे काम कर, पूरे हाथ पर टूट जाए। टूट गया। टूट गया। हमारी देवरानी काहे घबरात हो? बस सुन रहे हैं, 3.5 लाख बाकी है। अच्छा भाई, गाड़ी पर कूदबो ना, तब बहुत मारत हो। चला, हम तोरे भाई संगे हम आउब। अबू, हाँ, सब तो गले मिल ली। जात है भौजी, जल्दी फिर मंगाऊ ना। जात है। ठीक बहनी, जा। बाय भौजी। बाय। चल रे कलुआ। अब फिर लौट जाओ। ठीक बा। हाँ, कूद जा। Bye, bye. Bye. पकड़ ला, पकड़ ला। बाय। अरे मोरी माई, महतारी जैसन मानत रहे, बतावे, इतना प्यार दे, बेचारी छोड़ के हमें जाए नहीं चाहता, हमरो करेजा फाट गया।